हो जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागई नथुनिया, जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागई नथुनिया। हो जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागई नथुनिया। वही रे नथुनिया पे तीन जने राजी, वही रे नथुनिया पे तीन जने राजी। वही रे नथुनिया पे तीन जने राजी, वही रे नथुनिया पे तीन जने राजी। पुलिस दरोगा थानेदार हो, नीक लागई नथुनिया। वही रे नथुनिया पे तीन जने राजी, वही रे नथुनिया पे तीन जने राजी। पुलिस दरोगा थानेदार हो, नीक लागई नथुनिया। अरे बड़की जीजी, बड़की जीजी, अरे बड़की जीजी, कहाँ हो? का होइगा ददाई? फिर आइगे, फिर आए कौनो हौफा लइके कौनो ओर से। अरे बहिनी, जैसे आंधी तूफान आवत है तो। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, वही रुकी रहा, खड़ी रहा बड़की जीजी, हम आवत हई। अरे कौनी ओर बा, पता ना ललकी हुए, दखिनाही हुए, आ दोनों के अवजिया बहिनी सीम सीम लागत है, पहचानो ना मिलते जरा जाए। अरे बड़कई जीजी, यहाँ ताका, यहाँ पिछवा ताका, हम पिछवा खड़ी हई। आय, पिछवा? अरे बड़कई जीजी, अरे दौड़त दौड़त आवत हई बड़कई जीजी, मार हाँफ आइ गया हमरे। अरे बड़कई जीजी, का बताई, का बताई तुमसे? अरे ऐसन खबर बा, ऐसन खबर बा बड़की जीजी कि तू सुनते, अरे तोहर खोपड़ी झन्नाई जाए बड़की जीजी। अरे ऐसन कवन खबर हुए दादा, खोपड़िए झन्नाई जाए हमार। हाँ? का भरे ललकी? अरे इतना इमरजेंसी आइ गई रही तो हमका फोन कइ दिए होते। आ कवन जरूरत रही हारो डिपो भागी भागी आवे का? अरे बड़की जीजी का बताई, ऐसन खबर बा ऐसन कि बिना तोहरे मुँह सौंघे बताए हमरे चैने नाय पड़ते। ई कुल बात बड़की जीजी, फोन फाटा पे नाय बतुआई जात है। हाँ? ऐसन कवन खबर हुए बहिनी, फोन फाटा पे नाय बतुआई जात है? अरे तो बताओ रे ललकी, आधा जू हमार ओखरी में, आधा जू पोखरी में करे रहत है, तै तो हौफा लइके आवत है जैसे। बताओ कवन खबर हुए? अरे बड़की जीजी, दखिनाही खिया से, दखिनाही खिया से। अरे बड़की जीजी, वही दखिनाही खिया से। अरे तो बताओ का बात है रे, दखिनाही खिया से, दखिनाही खिया से ओटे है कब से, हमार जीव हौवा होई गवा एकदम। तै तो कहियो हमका अटैक दवाई देबे, अटैक। बहिनी गए रहन भिटौरे के लगे कंडी आने का, ना तो रतिया में काव झोंक जाए चूल्हवा में। हाँ बहिनी, न गए तो बूढ़ा एको गति बाकी ना लगौती। हम कहीं जाइए वहीं सौकिया बा, कंडिया उंडिया उठाई लाई बहिनी, ना रात बिरात हो जाए, बीछी की अच्छी अच्छा देइहैं। हाँ? अच्छा चल रे ललकी, चल पहले कंडिया धई देई चूल्हिया के लगा, फिर तोसे बतलाई। अरे नाही बड़की जिज्जी, चूल्हिया उल्हिया का मारा गोली। हाँ? कुल मजा किरकरा होई जाए, किरकरा। बादी में हियाँ मजा ना आए, अबहिन चलो देखो हमरे साथे। चलो अच्छा चल, देखित का हुआ। चल कंडी ऊपर यहीं धई देते, चल। चलो अब धई देहन। चलो अच्छा, बेरू ना कर, चल देखी। देखा बड़की जिज्जी, देखत हऊ, ई फूर बिलरवा खड़ा बा। हाँ, त लड़की के आय होए ना त बात बहिनी, यहाँ मा कौन ताजुब के बात है? अरे नाही बड़की जिज्जी, अरे कलुआ के मामा आ है, मामा। और जिज्जी देखत हऊ, महन्नव सामान, महन्नव साल, सूटर, जर्सी, कम्मर, रजाई, और जिज्जी महन्नव जाहव सामान लेके आ है। आ जिज्जी, कलुआ के मामा हुआ जौन बम्बई में रहत है ना, बहुत पैसा कमात है, बहुत जिज्जी। देखत हऊ, गाड़ी वाड़ी बड़का बड़का कुल निकरवाए लिहे हैं बड़की जिज्जी। हाँ, मुला दखिनाही कहियो नाव ना आइली कि उनके भैया आवे वाला है। अवस रहत है तो हमरे बारे में तो खोद खोद के पूछत ही। अब बहिनी अपने बारे में तो बतउबे ना की। अब भल ललकी तो बताई दिहे बहिनी, नाय दखिनाही कुल चुप्पे चुप्पे लइ जाए के आपन पेटी बक्सा में कुल बहिनी धइ लेती, हमरे सबका कानो कान देखाउबे न करती, और जो कहा कानो कान भनक हुए देती हमरे सबका। चला, अब पहुँच गवा गए और देख लीन जाए बस। बाकी दखिनाही तो बहिनी बड़ी चुप्पिनी बा, बतावा ले, एतना कुल्ले बहिनी उनके भैया सामान लइके आ हैं, और बहिनी हमरे सबका नाय बलाए कि आवा जिज्जी देख ल्या। लुकुआवे चोरवावे में बहिनी बड़ी नहीं आगरी बा उ तो। हाँ? अरे मामा, पाए लागी। कब आया है मामा, हमका तो पता ही नहीं चली। अरे खुश रहा, खुश रहा कल्लू बेटवा। और बतावा, ठीक ठाक है, पढ़ाई लिखाई ठीक चलत बा? हाँ मामा, तो ठीके ठाक है, और पढ़ाइयो लिखाइयो सब ठीके ठाक चलत बा। हमार मामा आई गए, हमार मामा आई गए। अरे मामा आपन स्कॉर्पियो लइके आए हैं, ला तंची बैठ लेई का। हाँ, अब मजा आए गाड़ी बैठे में। ए कलुआ, जाओ, जाओ अपने मम्मी से कहिए तोर मामा आया है, अब पकौड़ी सकौड़ी गरमा गरम छान के लइके आवे। और भैया सब ठीक ठाक बा? तोरे अम्मा वम्मा, बाबू आबू, सब लड़के बच्चे सब ठीक ठाक हैं? हाँ अम्मा, सब ठीक ठाक बा हमरे, आपन बतावत जा। बस भैया, हमरो ये जरा जियत बा, और तो बाकी लड़के बच्चा भैया सब ठीक ही ठाक हैं। अरे अम्मा, जियरा इले तो कुल बा, जब जियरा रहे तबे तो कुल रहे। हाँ भैया, सही है कहत है। ले भैया ले, इला लड्डुइया खा, अब्बे दखिनहा चाय और पकौड़ी उकौड़ी बना के लावत बा, ला तब तक पनिया उनिया पिया। अरे, ई तो हमार भैया आई गए। और भैया, सब ठीक बा? भौजी औजी भले हैं, अम्मा वम्मा सब? हाँ बहिनी, सब ठीक ठाक बा। आपन बतावा, तू भले हऊ? जीजा भले हैं? भैया हियाँ सब ठीक बा भैया। ए भैया, पनिया उनिया पिया, लड्डुइया धरा बाटे, अब्बे हम पकौड़िया उकौड़िया छान के लावत हई। अरे नाही बहिनी, तू पकौड़ी सकौड़ी छाने न जा, परेशान ना हो, टाइम नाहीं न हमरे पास। ये तो अम्मा दिहे रही साल स्वेटर बहिनी, कम्मर सम्मर, ये कुल हम कहें लावा पहिले दे आई, अब ये कई बहिनिया खिया जाए के बा, और नाहीं तो देर होइ जाए। ए भैया, साल स्वेटर अम्मर कम्मर का हमरे घरे नाहीं मिलत तोरे बहिनिया का? आय? का करे लइके आवे लागे हो तनी दूर से लाद फान के? हाँ भैया, हमका कुछ सर सामान नाहीं चाहिए हमारे बड़का भैया, बस ऐसे हाल चाल लइ लेवा करो और चला आवा करो ऐसे छठे समाज से, उहे बहुत बा हमरी ताई। देख ले बहिनी, जवन जवन सामान बाटे कुल आपन देख ताक ला, लइ जाए के धइ ला भीतर में। और कलुओ ताई स्वेटर जर्सी ला है, और जीजो ताई ला है, और तोरे अम्मा ताई ला है, सबकी ताई ला है बहिनी। अरे बहिनी हो, बहिन खिया आवा जात है तो ऐसे खाली हाथ है आवा जात है, हैं? ई सलिया त निक लागत बा। हेला अम्मा, ये देखा, ई सलिया तोहरे ऊपर निक लागत है, ले एका तू ओढ़ि डारा, गर्मी ठंडी महिया। अरे घुंघटाही, ई हमरे ऊपर ना निक लागे बहिनी, अब बुढ़ापे महिया ई लाल पियर साड़ी बा, ई तोहरे सबकी लायक बा। हमरी ताई कौनो क्रीम श्रीम कलर के हुए, हल्के कलर में बहिनिया दामे बदामे, त उहे ले आओ। हाँ, ठीक बा अम्मा, बा तो कौठी साल वाल वाए बा, जर्सियो कौठी बा। आया बहिनी, यही में से पहुँचवाई देब अपने चंपा बसंती खातिर और उनके गदहरन खातिर, खरीदे से छुट्टी मिल गए। हाँ, हमार बिटिया हुआँ पहिनिहैं ओढ़िहैं, नहीं तो और का करे इतना दखिनाही कुल धई के, ई एक जीव खातिर। हम हन्नत बहिनी आए बेकरे नैहरवा से। अरे दखिनाही, हुआ देख, तीन तीन चार चार ठो तो बेगवा आए बा, बेगवा जौन बड़ा बड़ा रहत है और नीचवा पहिए वाला आग रहत है, चलत है ऐसे खुर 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 खुर। हाँ बड़की जिज्जी, यही के मारा तो तुहका बलाई के लाइन है, चला देख ले अपनी अखिया से, ना तुहका हमरे बतिया के विश्वासे न होए। ए जिज्जी, हमन का मन कहत बा, चल के एक ठी दखिनाही से हमहू सलिया उलिया मांग ले का, एक ठी साल, एक ठी कम्मर बहिनी मांग ले, बड़ा जड़ात बा साइड। जा ललका भतार काटो, तोहरो गजब जीव बा। आ पैसा फेंका तमाशा देखा जा, अब्बे मार्केट में हियाँ एक से एक रंग बिरंगा साल स्वेटर कम्मर जर्सी कुल मिलत रहत है। ऐसा कपड़ा तो हम दई देई थे भिखारिन कहिया। आय जिज्जी, हम तो कहत है चल के एक ठी मांग ले, तुहू एक ठी हमहू, जानू कि नाय। और अबहीं बुढ़ियो बाबू का भइयो बाटे, अबहीं मिल जाए, और ना तो दखिनाही ले जाए के कुल धई लिए, तो बहिनी दिए ना। अरे बहिनी, हमार तो लोए लौट आई लोए। देखो ललका, अगर उ अपने मन से दई दिए तब तो लई लेबे, और नाहीं तो हम मुँह फोड़ के मांगने जाब, और तुका जाए खोज जा, तू मांगा जाता। अब जब मिनाही कह दे ना, तब चप्पल से मुँह बना के चली आऊ। ई सलिया धई के अम्मा खातिर दूसरा सलिया ले आई। ई सलिया त नीक लागत बा, ई त लागत बा नए फैशन के साल हुए। अरे ललका जिज्जी, तू कब आऊ है? अरे जिज्जी, हम कब्बे से सोचत हई तू बड़की जिज्जी आई जातू तो बहुत नीक रहा है। आ हमरे फोनवा में बैलेंस है नाहीं रहा कि फोन लगाई दी तोहरे सबके लगे। आ हमार जरा लाग रहा बड़की जिज्जी, आ बहिनी भले चली आऊ। हाँ अम्मा, देखा एक ठी नए, हमका लागत बा ई नए फैशन के साल मिली बाटे। देखा तुमका कैसा लागे? हाँ दखिनाही, ई सलिया ठीक बा हमरे लायक बहिनी। और देखा, यहमा ज्यादा डार्क सार्क कलर सरर नाई ना, ई बहिनी बाटे ऐसे क्रीम कलर में, मध्य कलर में बहिनी बुजुर्गन की ताई, ई हमरी ताई बहिनी एकदम फिट बा। ठीक है अम्मा, तो का तू धई लिया, ओढ़ ला। अरे हमार दखिनाही, हमका एकरा मुँह बहुत जनाए लाल लाल। हमका thank you, thank you. अरे ललका जिज्जी, हमार thank you सांकू कौनो बात ना बहिनी, हमार भैया लावा रहे त हम सबका दे दिए थे। कथियो, पूरा गाड़ी भर के महन्नो सामान ला है। अरे दखिनाही, बड़ा नीक साल बा बहिनी। अरे सूत के साल पूरा फैजाबाद सुल्तानपुर हिया डारा बहिनी, तो कहूँ मिलत ही ना है। बहिनी बड़की जिज्जी अउबे ना की ना, उनहु के दे देइत। अब जात है बहिनी, कुल उठा उठा धई देबे की इनके महिया डाई देबे कुल। ओए बहिनी, अपने ऐंठन में हमेशा रहा थी, ऐंठन में रहा थी तो रहे। हाँ, नहीं तो हमरे इतना गर्जी थोड़ो पड़ा बा कि बलाई बलाई सबका बांटी हम। अगर आई होती तब उनहु के बहिनी एक ठू दे देइत, जानू पाई जाती वनहु। हाँ, नहीं। लगावत ही, बड़ी बड़कवा हई ना, वही के नाते चंगे चढ़ी रहत ही जब देखा तब। तो हियाँ का करे जाई ओकरे दुआरी? अब बैठी रहे वहीं, हमरो नाई गर्ज परी बा।